पानी पियत ही। तो कहा आज खेते बारी से आयन तो चाय मिल गई बहिनी, चिप्स भूजे रहू, यह जान ले बहिनी हमार जीव जुड़ाई गवा जानू। लेकिन आज इहो है चंपा, आज आपन पूरी आलू बहिनी खुअद उठी, खुअद उठी, यह जान लिया। आज एक हफ्ता से वही में लहा लोटी होई जात रहे। चला अम्मा, आलू से निपटारा होइगा, जान लिया कि अब जग जीत लिहू जाना। हाँ, और का बहिनी, चला बहिनी खाए पी लीन जाए, फिर खानो पानी के इंतजाम देखी। का बनई वनई आज चंपा? अरे अम्मा, जौन तोहर मन कहे तौन बनाई डारा, का बताई? कोहड़ा ओहड़ा धरा बा, न होए आज ही कोहड़ा के सब्जिया बनाई देतू अम्मा। बहुत दिन से मन कहत रहा कोहड़ा पूरी खाए का। लावा बहिनी, फिर आज है, चला चाय वाय पी ली, त आज है कोहड़वा। लेकिन बहिनी हो तोहर बप्पा थइये ना है ना, कोहड़वा हमें तुम्हें कटाइन के ना आए बाय। कोई होतो बहिनी तो चक्कू छुरी लगाए के बहिनी कोहड़वा अधियाए देते, तब तो भले रहा। और कोहड़वा बहिनी मेहररुअन का काटे के ना चाही, हम तो भाई ना काटी त आज तक का, का बताई हम। चला माई, चहिया हिया पिया बे के जा, तब तक बप्पा आइन जाए। हाँ बहिनी, इहो बतिया फुरवे कहती है, चला पी भी ली। कहो बड़की जिज्जी, क्या अकेले अकेले चिप्स चाय काटती है? आज बहुत कुरकुरे नाश्ता हुअत है। अरे बहिनी, कुछ ना हो, यह वही खेतवा से आई रहे ना, लइया लइया खोद के, यह चंपा बने रही, कहीं अम्मा थोड़ी चिप्स खाई ले, एक कप चाय पी ले, तनी जीव मा जीव होई जाए। हो की बाद मा आपन बहिनी खनवा पीनवा बनउबे। का करी बहिनी, खनवा पीनवा घरे करे के बाद जानती नहीं बिटिया जौनी हालत से बाटे। हाँ जिज्जी, तो बतिया है ये है, का बनउबू नउबू जिज्जी आज? अरे दखिनहा भौजी, आज मेरे घरे बने कोहड़ा पूड़ी। आज जो ना हमार कोहड़ा पूड़ी खाए के मन कहत है। चला बहिनी, ई तो बहुत सुंदर है कोहड़ा पूड़ी बनउबू, तनी हमहू कोहड़वा के सब्जिया चिखाऊ बहिनी। बहिनी काहे ना चिखउबे, कौनो यस हुआ थे, कौनो चीज बने हमरे नीक नोहर, तोरे सबका जौन है ना दी, हैं? हाँ जिज्जी, तो बतिया है ये बा हे जिज्जी, लेकिन कोहड़वा बनायू ना, तो कोहड़वा अलुइया जिज्जी चुरई के बनायू, बटोलिया में धई दिहू, चुरी जाए खूब निक के जिज्जी, तो बहुत नीक सब्जी लागत है। आलू कोहड़ा टमाटर के उबाल के जिज्जी, है जान ले, बतावत के मुँह में पानी आवत है। जैसे जिज्जी भंडारवन में बनत है कोहड़वा पुड़िया, जो कोहड़वा चुरई के बनत तो ऐसन लागत सब्जिया जिज्जी, बहुत नीक लागत है। थोड़ी गरम मसाला साला डाल के बनउबू तो। हाँ अम्मा, आज वैसन बनायू जैसे दखिनहा भौजी बतावत है, आज वैसने सब्जी बनायू। ठीक है बहिनी, ठीक है, लेकिन ई बतावा हो दखिनहा, केस बहिनी इतनी रात के तू जौन है आए परिउ? अरे जिज्जी का बताई, आए तो परन, हमरे जरूरत रही जिज्जी रुपया के 5000, उहे सोचत रहन कि तोहरे लगा हमार 5000 रुपया परी रही, तो जिज्जी तोहर बजटवा होई ग होते तो दई देतिउ। अरे बहिनी का बताई, जनती नहीं हा वही बिटिया एक ठो मूड़े बा बहिनी, कौनी मेर के हालत बा के। अबहीं बहिनी न देवे पउबे बहिनी तुहें जानियो, हमरे चंपा के पार तीर होई जाए बहिनी, जब्बे तुहका देबे। अबहीं यह मौका हमरे बहिनी न गाढ़ डारा जानियो। जिज्जी, उ तो बतिया हम तोहार समझती नहीं, लेकिन हम का करबे करी, हमहू बहुत गाढ़न माटकी है, यह जान लिया, हमरे लड़कन के पढ़ाई के नाव लिखावे के बा जिज्जी, मार्च महीना लाग गवा बा, बतावा हम कबले तुमका करी, ऐसे हार गांठ सबके लाग रहत, लेकिन अपनी ना सोचे के चाही, अब तोहरे जरूरत रही तो दे देहन, अब हमरे जरूरत परी है तो का मौके से लौटाए दिए के चाही। जिज्जी, तोहार यह आदत हमका नाही नीक लागत जानियो। हाँ, एक तो उधारी लेहे अहा, दूसरे मांगे देतियो ना अहा, तीसरे अफुआ देबो ना करतू, तुहें अपने सोच समझ के दे दिए के चाही, समय के अनुसार वापस कर दिए के चाही। जा भतार काटो, तुहू जैसी अहा तिल्ली में तेल काढ़त हू, और तोहरे यस ना रुपया पैसा न होए, लेकिन तू जानती हा कि आज जिज्जी के गाढ़ दिन परा बा, बिटिया एक ठो आए के मूड़े बैठी बाटे, यही नाते तू हमार मुँह खोलवावती हा, और यह आदत हमका नीक नाय लागत। जब तो दियत रहू तब तो कहू, जा बड़की जिज्जी, जब तोहरे होए जब दिहू। अब आज बतावा, हमरे यह मौका पावा लाग बाटे, यही मौका तू हमरे जौन है, का कहे तुमका कि आगी में पेट्रोल डारत यह तू, उहे हाल यह आगी में घिउ के काम करती यह, हमरे जले पे नून छिड़कत यह। जा दखिनहा जा, तुहे ऐसे मेहरारू हम देखे नाय, फुरे तू एकदम है झंड। हे जिज्जी लखा, जबान सवाच के बोला जानियो, आपन जबान सवाचे रहा, समझू कि नाही? यह मेर के तू उत्तर दियती हा। तुहका हमें नाही जाने रहन बड़की जिज्जी कि मांगे जाबे त यह मेर के तू हमसे बोलबो, यह मेर के तुहका बोले के चाही? यह बताए दिया तू, ई आशा लइके नाही आई रहन कि यह मेर के तू हमसे लड़े लगबो। हम तो कहन चला गदा बेरिया भया है, जिज्जी अपने घरे होइहैं, दिन भर टहली बूते माती रहा थी, यह जूनी हमका घरे मिल जइहैं। अब बतावा, उहे हाल यह है, आपन मंगतो हई, और ऊपर से जौन है चार बातों सुनत ही। एक तो जौन है उधार ले है, ऊपर से सीना जोरी देखावत यह आपन। जा बड़की जिज्जी जा, ये मेर कहो का हम तुमका कही। हे दखिनहा लखा, जब कहत ही हमरे चंपा के पार होई जाए, रुपया धरे है, लेकिन रुपया हम खर्च ना करा चाहत है, हमरे चंपा के पार तीर होई जाए, जब तुमका हम तहार पैसा दे देबे, समझियो? आ तहार भलमनसी यही इतने में है, महीना खाड़ गम के रहा, होलिया तो कम से कम बीते दिया। ई बतावा जिज्जी, तोहरे हम होलिया के ठेका लेहे हई, तोहरे होलिया के ठेका ले रही, तोहरे चंपा के ठेका ले रही, ई बतावा वही हमरे 5000 रुपया वस्तु पार करबू, इहे तू हमका बताए दिया। हे दखिनहा भौजी, ये सना जौन है, कि अब का कहबे करी, मुँहे पर ले आवत बाटे। यही मेर के ना जौन है टेलम टेल पाछे के रहा, तनी रुकी रहा, केहू के बिटिया बहिन के कौनो मजबूरी समझा करा। लखा चंपा बच्ची, तू नाहिन बोलत ठीक बा, जानी वही रोज बोले रहू, और ऐसे अब गुस्सा में जब तब शब्द निकल जात है तो तुमका लागत है बुरा, और मोटका जिज्जी जात ही भड़क, ए नाते तू नाहिन बोला बीचे में। यह कहे वहू रोज कह रहन कि बिटिया बहिन के बीचे में नाही बोले के चाही। ई हमार देवराना जेठाना के लड़ाई है, हमें दू जनी के लड़े दिया, निपटे दिया। हाँ तो बोलबो न किहू, आज अगर कुछ कह देबू ना तो का जान ले दखिनहा जबान हुमास के तोहार बहिरे खींच के कह देबे। अब यह सहा जिज्जी, तू कुछ ज्यादा भड़कत यह, ज्यादा तू भड़कत यह, समझियो? अब पैसा न दे पावत हुआ तो गोहूँ सोहूँ धरे हुआ कुछ दे दिया। ठीक है भतार काटी, काल आइस और तौलवाए लई जाइस, तोका 2-3 कुंटल हम गोहूँ तौल देबे। गोहुआ तो हमरे भवे बाटे, गोहुआ तुमका दे देबे, वह 5000 के बदले ते गोहूँ ले ले हमसे। ठीक है जिज्जी, ते है बतिया जौन है मने सुलझ के कह देहे होतू, ऐसे ना आपस में बतलाए लीन जाते, समझौता होइ जाते, का करे भड़के लागी वे तरह। आ तू तो भतरा काटो, गाड़ी का आगे काट धरत रही हूँ, हैं? लेब तो 5000 रुपये लेबे, और जो हमरे नाय न बतावत ही आपन मजबूरी, केहू के स्थिति मजबूरी समझे चाही, वका तू समझबे नाय करती हूँ, तो का करी आखिर हम? चला भैया बाबू, कौनो जतन तो समझौता है हमरे माई के। हम तो सोचे रहन आज ज्वालामुखी फिर फाट गया है। वह रजवा की ना, जैसे वह रजवा न लग पाए का चहनिया भय है, वैसे हम तो सोचे ना आज 5000 रुपया बन गए भैया बम। का करे भैया, जिंदगी आए ऐसे देख लिया, जिंदगी कौनी मेर के कटत है हमरे माई के। इतना नीक नीक मूड बनाए रहन, चाय पियत रहन, बैठ के चिप्स खाती रहन, ए आई गई भतार काटे एकदम से मारी पूरा, एकदम जान लिया मौसम में बेकार कर दी। इतना रंगीन मौसम बना रहा, छपरा छवाए रहन, बत्ती वत्ती लगवाए रहन, इतना नीक हमार छपरा चमकत रहा। आज सुकून से हमा बैठे पाएन, जब से छवाएन भैया तब से हमा बैठी नाही रहन। आज टाइम पाएन बैठन ते भतार काटो आए फट परी। आज पहिला दिन हमरे छपरा में झगड़े कराई। अरे जिज्जी, यह मेर के ना कहा, एका झगड़ा झवाल ना कहते जानू, यह मेर के तू लड़ती है, यह मेर के ना कहा। हाँ, लड़क मूड तोहरे रहा, हमार नाही रहा। हम तो पहले समझौता करे के तैयार रहन, इतना दिन अपन रुपया संतोष के रहन, तका महीना खान और ना संतोष कर पाई, लेकिन तुहिन जौन है, तनिका पायु ना कि लइके उड़ियो ना है। हे दखिनाही भतार काटी सुन, यह मेर के हमका ना हमार नाव रेहा कर, समझिस? हर बात में ते अपने आगे रहत हिस। तोहार ऐसे मुँहे बाय भतार काटो, का कहबे करी तुमका, बिना मतलब के हमसे गारी खाती है, तो के कहबू, बड़की जिज्जी बहु गरियावत, बहु गरियावत ही, का करी तोहरे सबका, गरियाई ना आरती उतारी, हैं? का सबका गोड़वा लेके अपने मुड़वा धई के चली, हमका यह लागत है, जब तोहरे सब जनबू बड़की जिज्जी हमार आरती उतारा थी। अरे नाही बड़की जिज्जी, भला तू सोझे मुँहे बोल दे तू, वह बहुत रहा, भगवान जाने तू हमरे सबके कहिया आरती उतरबू, उहो तू उतरबू, रामे जाने तू आपन उतरवाए लेबू, हमरे सबके का तू उतरबू। अच्छा चला, बात आगे न बढ़ावा, हमका खाना पीना बनवे के बा, समझू कि ना? तोहरे मुँहे से बाजे मुँह थकत नाही, मुँहे से मुँह हारत नाही, लेकिन ते सबसे लागा ना चाहे। हमें खाना पीना करे के बा, तू चल अपने राही, महूँ चली अपने राही, महूँ आपन बनई चनई। तो का हमका हियाँ समय फादिल बाटे, तोहरे लगे खड़ी होइके बकवास करबे? हमहू जात हई बनवे, हमरो भगवान दुई ठो गेद गदहरा दे हैं, हमहू केतना टेम नाही ना। आए तो जातू न, के तुमका रोकते बाय, के कहत बाय, आवा बहिनी चढ़ के बैठा हमरे कपारे पे। ए जात हई, चली जा बायू, मटको भतार काटब, तहर बतौबे हम, तोहरो काम लागे मटको। चला भैया, गए दखिनाही, फुर्सत पायनो से। हे, मारिस पूरा मूड आज खराब कइके धइ दिहिस। चली भैया, खाए वाली, चली चूल्हा उल्हा बारी। हैं, अब वीडियो पसंद आए हो, वीडियो को लाइक कर देहा, शेयर कर देहा, चैनल नया आया है, चैनल को सब्सक्राइब कर देहा। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया हो तो वीडियो को लाइक, शेयर, चैनल पे नए आए हो तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा। ओके, बाय बाय। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखते रहिए। तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।